का बताई, यह गर्मी से, यह नेवता से हमार जीव उबियाइ गे बाटइ। खात खात नाई, नेवतवा लिखावत लिखावत, कतौ 100 रुपये, कतौ 200, कतौ 500, कतौ झपिया, कतौ बर्तन, कतौ सीधा, कतौ तसला, आ 5 रुपये लिखाई था। लेकिन खाए काउ मिले था? वह एक ही इतना बड़ा करियवा गुलाब जामुन देत हैं। और जब खाना खाए के पारी आ ससुर कई, दुआरे के चारे जवन तेज मारपीट होइ जात, काउ बताए, बिना खाए न भल बाटे। जवन तू हिसाब किताब करता, 200, 500, 250। अरे यह नेवतवा सब आई है, ये हिसाब किताब करत ही। आवा, अच्छा, पहले बैठे, बताई। चल अच्छा, बैठ, बताओ तो, का बतवइये बाटे तई आज, बताओ। अच्छा, सब छोड़ा, 4 साल पहले कहे रहे आप, जो सुने कब सुनबे? देखा, जानत हूँ, अबे हमरे पास बजट ना आइ बा, बजट होइ जाए त हम पुजवा सुनबे खुदे हम। चला, हमरे पास 5 रुपये बा, 5 रुपये के उधार ले लिया, बजट होइ जाए तब वापिस कर जा, जेकर लेन है। कहो, तू गजब के मेहरारू हो। तू बतावा, हम केहू से उधार पैसा ले चली पूजा सुनी? अच्छा, चला, चला, ठीक बा, जब तोहार सुनइन के मन बाटइ, त हम जात ही, बिहान खातिर पंडित सहेज देबइ। करे, अच्छा, चल, ठीक है, हम जात ही, पंडित सहेज देत ही। हे, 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 हे मामा, हे, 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 कहाँ जात है यार तू? तू ससुर केस इतना पछुआ रहा, सारे जहाँ जाए लागा, मूतै जाए लागा, हगै जाए लागा, कतौ जाए लागा, सारे दुहा लड़ुआ से पछुआ रहा। मामा, हम लिया चला, खीस बनाई जैसे बाना ससुर। पीछे पीछे जाए लागा, कतौ साग सब्जी जाए लागा, कतौ रिश्तेदारी जाए लागा, नेवता कारी, मामा, महू लिया चला, इनका माँ देख लिया, पीछे पीछे लगा रहा थे, न लिया जात। हे मामी, हे, कहाँ जात हा मामा रे, कहाँ जात हा? जात हन पंडित हियाँ, कल पूजा सहेजाए। हे, तब तो हमहू जा, हमहू जा, महू चला, महू चला, महू चला, महू चला। हमहू भिजवाई दे, हमहू भिजवाई दे, हमहू भिजवाई दे। कह दे, लिया चले। हमरे बहनों के लिया जा। अच्छा, चल, लिया के चलत ही, लेकिन कतौ चंथई ठीक है। हाँ, चल, चल, आओ, आओ। A few moments later. ओ हो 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 हो, हे देखा, आई हे देखा, महाराज चार चक्का बाटे हो। हाँ, हाँ, बा। पूरा लागत लूट पाट के रख ली यहाँ चार चक्का। बहुत लूटत हन का यार? हाँ, हाँ, ए बड़ी बहुत पैसा कमाते हैं। हाँ। अरे, जो अरे, मारो। ये साइकिल ये हुआ है, देखा था? अरे हाँ, पंडित साइकिल ली यहाँ। अरे, मारो। बहुत बढ़िया आदमी यहाँ ना। अरे, पंडिताइन, हम कहत रहे पा लागी। अरे, अरे बुआ, पा लागी। सारे तोर बुआ ही। हैं? ससुर पंडिताइन तोहरा लागी। अरे, अरे पंडिताइन, पा लागी। खुश रहा भैया, खुश रहा। हाँ। हे पंडिताइन, अरे रच के पंडित के बोलाए दे तू, काम है। हे पंडित, हे बहरवा आवा, जजमान हरे आ गए हैं। राम, राम, राम। अरे महाराज, पा लागी। ए महाराज, पा लागी। कैसे चला हो जजमान? अरे महाराज, भियान पूजा सुने के रहा, वही आए रहे सहेजै। अच्छा, अच्छा, अच्छा। भियान कुछ और सुनाई देते हैं। ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक, ठीक। महाराज, हाँ। कहत हैं, हाँ। तोहरी मेहरारू हहिन? हाँ, काहे? ए, बहुत सुंदर हहिन। वाह, क्या मुस्कुराहट है। कहो यार पंडित, जब तोहरे इतना निक मेहरारू बा, तब का यार दूसरे के मेहरारू तू लाइन मारत रहा है? ए राजू, पगलान त नाई है ने? तोहर दिमाग त नाई खराब है? ए, पगलान त नाई है राजू ये? कहाँ से पकड़ के ले आई है इनका यार तू? चुप सारे, ऐसे ही बोला कर। हम पगला आई ग बाटी, वही दिन तोहका देखे नाई का बरतिया में, ओकर लइया एक संतिया आवत रहा है, आ संतिया, संतिया लइया रसगुल्ला खियाया है। अरे ना हो, हम ना रहा हो। रसगुल्लवा खियावत, खियावत लिया के पर्दो पिछवा चला गया, आ 2 घंटा बाद लौट के आया है। अरे जजमान, कहाँ से एका लेके आए है, पागल तो न होई? अच्छा राजू, बेइज्जती कराई देता है। अरे, ई बतावा कि अगर तोहरे बारे में बतावे तो सब पागल हो जात हैं। ए पंडिताइन हे, इनका तुहई संभारा। ए पंडिताइन, रुका, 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 एक मिनट, एक मिनट। कहो, ऐसी पूछा, कौने मेहरारू की बात करता है ये? ओ, एकर मतलब पंडिताइन समझू, ये काऊ कहत हा, कौने मेहरारू के? अगर ये कहे होते न कि मेहरारू हमार कौनो चक्कर ना चलत बा, समझतू वही मेहरारू बात है। अगर ये कहत हा कौने, मतलब अबे इनकर और मेहरारू चक्कर चलत बा। अरे राम हो। नहीं पंडिताइन, एकदम सरासर झूठ बोलत भाई। तेरा तो गेम बजा। बस भैया, तू कौनो टेंशन जिन ला, हम इनसे पूरा उगलवा लेत ही। उगलवा। अरे, अरे, दहिजरू नाती भगवती के लूटे, जात बियाह करावे कि रंगवरिया करे। जब हम कहब अपने लगे, और नहीं क्या, तो कहबा, माँ हमरे उहाई लाग है, उहाई लाग है। नाहीं, नाहीं पंडिताइन, ऐसे कौनो बात नाहीं। अरे कौनो बात नाहीं ने, ऐसे कौनो बात नाहीं ने। ए ससुरवा कहाँ से आ गया, पेलवाई देता है इतना। अरे राम हो, नाहीं पंडिताइन, नाहीं पंडिताइन, कुछ नाहीं ने। कहो पंडित, तू रात रात जाग जाग बियाह करावे कि छिनरई, छिनरई? छिनरई का करी, त रात रात में जागत थे, भक्ति मिले। अरे बाबू, अरे बाबू, ई सरवा कहाँ से आएगी हो, कहाँ का लड़कियाँ आई सरवा, आई का आग लेके आई। नहीं, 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 नहीं। आज ये बेचारू आए न होते, तो इनकर सच्चाई हमरे सामने ना आवा। ए ससुर मंथरा क भाई आई, मंथरा क भाई आई, आग लगाए बा। मंथरा क भाई नहीं आई। दहिजरू नाती, बियाह करावे जात के हुआ, रंग रलिया करावे जात। ए पंडिताइन, बस करा हो। अरे, अरे, पंडित, उठा यार। अरे राम हो। अरे यार मामा, तू यार, दुई प्राणी आपन झगड़ा करता, उनके बीच में ना जाए जाता है। राम हो। है ना कि नहीं? अरे, के बहुत ए, ससुरवा कहाँ से आई बा हो? कौने गाँव से आई बा? सरवा पेलवाई बहाई देता है। बस करा हो, अब रहाई दे, अब रहाई दे। उठा पंडित, पंडित उठा। ते यार, मजा खराब कर दे, कहाँ पूरा लड़ा तहाँ आपस में लड़ाई देख चाही तो का। हे पंडिताइन, तू एका सरवा क ना जनतू, ई सरवा बहुत चिट्टा लगावत है। ए चट्टा ना लगावत हन, हमार आँख खोल दिएन। तू ना जनतू, ई सरवा बहुत झूठ बोलत है। हे पंडित, एका सारे जाए द्या, ओकरे तरफ से हम गलती मानत ही, माफी मांगत ही, लेकिन भियान अगर खाली होए, पूजवा सुनावे चला आया हमरे खियाँ, भियान, सुबेरवा। तू का कटहर एस मूड़ी लटकाए है, बैठा है? पुजुआ काहे मान नाहीं लेता सुनावे के? बियाहवा होत त तुरंतै मान लेता। बियाहवा रात को तो छिनरई करे पावा था, पुजुआ दिन को छिनरई करे ना पाउआ। बियाह जइहे भैया पुजुआ सुनावे ये। काहे जइहे न ये? चली, चली। चल, चली। महाराज। हाँ, चली, चली, चली। चलो, ठीक है। चली महाराज, हाँ। पलागी फिर हम चलते ही। महाराज, पलागी चलते ही। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे चोरवा, हाँ? तुमका ई सब करे में कहाँ मिला था? अरे मामा। झगड़ा लगवाई के। अरे तो मामा ना जानता, हमका बहुत ना मजा आवत, मजा। अरे सारे, तोहका मजा आवत हा? देखा था पंडित कितना गिरा गिरा पंडित कुमारी ने। ये सारे मजा ले तू धरे के, झगड़ा लगाई के। चला घरे बताई तो का बा। A few moments later. अरे यार, पहुँच गए पिछोरवा का? हाँ? हाँ, लागत है पहुँच गए। अरे सरवा, त ई का करत है रे? अरे मामा, हम पिछवारे आए पेशाब करत ही। अरे ससुर, पिछवारे आई है, हमरे ऊपरा करत हा। अरे राम हो। अच्छा सुन। हाँ, हाँ। जा अपने मामी के लगे चला जा। अच्छा, जात ही, चला जात ही। चला जा, कहि दे कि पंडित आवत होइहें, उठ जाए, ओकर लीप दे दुअरवा। जौने पंडित आवे, जौने पूजा चालू हो जाए जल्दी से। हाँ, लीप दे। अच्छा, जा, चला जाए तो पंडित के बुलाए के लेके आए। अरे, सरवा में ही खड़ा रहा, कहाँ चला हो देखा? पूरा बतियो हमार ना सुने, का है सरवा? पूरा बतियो सार सुने हो, तब कहो तो देखा, कहाँ नहीं, कहाँ चला गया? देखी, सही सही चला, का मामी के लगा पनी। चली देखी, कहाँ गऊ? अरे राम रे। करे तई सही सही चलाए सारे उलर गए तई। सारे पूरा बतियो हमार सुना था। हाँ? पूरा बतिये सारे हमार सुना था, क्या कि उलरिन गया? अरे मामा तो है कहा जा हम अपने मामी लगा उलर जा। अरे और काऊ कहे ओकरे बदवा? अब हम नहीं सुने, चला आए फिर। अरे कहे एक जा कह लीप दे, ओकरे बाद चला जा पंडित बुलाए ले आया। जा पंडित बुला के अरे मामा, गलती हो गई। जा। ठीक है, ठीक है, जाते, जाते, पंडित बुला के लाओ। जाते, जाते। चलिए, आई जाओ। कहो। हाँ? तोहरे तो कुछ समझ में आवे के चाही। आई के तो औलाद लिहू। तुम क्या आज अपने मामी के लगा लड़ जा? अरे, ओका हम काऊ कहे, पूरी बतिया मार सुने सू। पता ना सुने सू, ना सुने से। अच्छा, चला, एस जिन करू, चला दुआर लीपा, पंडित को गा है, बुला के ले आवत होए, चला। चला, ठीक है। नया नया साड़ी हमें खरीदे तब है। राम, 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 चली हो। हे पंडित जी, काहे गुस्सान? आवा बैठे। अरे जाई पुजवा सुनवाए आई। जौन कल भरा भुला गया, क्षमा मांगत है। अरे माफिया तो मांगत गजब निक लागत है, काल चार आदमी के बीच में धुन के बहाई दिहू है। हैं, एका भुलाई गयो, हम अपने मनसेधू क कचरत ही। हाँ, लात, मुक्का, जूता, घूसा, मारू, गाल देखत हू, सूजी आई रहा, काल दवाई खाए है। हैं? जाई पुजवा सुनवाई दे। अरे ऐसे खाली हाथे जाबा? खाली हाथे तो ना जाबई, जैसे मोहरवा से बहरवा निकरब, हमरे जाम जाए पर, और धीरे धीरे आहिस्ता आहिस्ता मधुर चाल में उड़त के सीधा जजमान के दुआरे प्रकट होब। ठीक? ऐसे काहे मतलब हमार ना है, सोखा यहाँ से जाबा? ले, ना सोखा ही कहाँ से जाब? अब हियाँ से जब निकरब, रास्तों में की गड़ही परा था, जहाँ सुअरियन उअरियन लोटा थी, वहीं तीन चार ठे डुबकी लगाओ आराम से, पवित्र होई जाब, तब आराम से चुनकी आपन गठियावत की, तब जजमान से हियाँ जाब ना। अब खुश भऊ, अब जा। अरे, अरे। घरे मन भरा रहे, बहरे मुँह न मरबे। बतिया तो सही कहत हो, तब आवा, शुरू होई जाए। देखा, पंडित हमेशा बुलावे पर हैं? ये देखा, ये पंडितवा का करल हो? अरे, अरे राम, वही पंडितवा, ये देखा तो, केकरे मेहरारू चुम्मा लेत बा, अरे राम, तो घिनौना हरकत करत बा। अरे राम, अरे, अरे तेरी पंडिते की, अरे मोरे राम, बतावा, ऐसे पूजा सुनावे जाए होई पंडितवा? अपवित्र होइगा, अरे बताई हम इनका, रुका। आज वो इनका लगे, रुका, इनका हम फंसावे के जुगाड़ करने लगावत है। अरे, अरे जजमान, कब तू आया भैया? अरे भाई, जब सुबह ई ई करत रहा है, तो वही हम पहुँच गए। हियाँ, हियाँ, जजमान, हियाँ, हियाँ। अरे। हियाँ, कहा तही, हैं? ई जवान देखे कि उसके है जिन बेटवा जाने। बतावे वाली चीज ना होई। वैसे तो हम बहुत सीधा ही, हाँ। केहू से कहब ना, बस जाब, एक माइक लेब, पूरा गाँव में हल्ला मचवाई देब बस। पंडित, पंडित आएंगे। हाँ, अरे, बहुत गलत बात है कि हमारी बेइज्जती करे की बा है। तू पढ़ा लिखा लड़किया, नीक लड़किया है ना, बस 5 रुपये ले ले, बताया कि नहीं। हे देखा, हे महाराज, हम घूस वूस पे ना चलित, हम घूस वूस ना ले, जानते हैं ना। तब का लेबे, तब का लेबे, बताओ। हम घूस वूस ना लेब, हम अपने जालते ही मामा से बताए देब, पंडित ई कई तब पूजा सुनावे आवत है। राम, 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 अरे कुल हमार नाश हो गया, हमार जजमानी कुल खत्म कर देबे, ते काहे के हमरे पीछे पड़ा है? ई सब देखे ताके वाली बात है। हाँ तो। हैं? चल अच्छा, 5 रुपये ले ले, एक पैकेट नहीं, बिस्कुट। हम ओका ना लेबै। एक पैकेट बिस्कुट हम ओका ना लेबै। तब का, नल्ला ले ले, नल्ला। हम उहो न लेबै। अच्छा, नमकीन ले ले। नहीं, नहीं, उहो न खाबै हम। तब का लेबे, तब बताओ। जौन तू करत रहा ना, वही हमहू करबै। अरे, एकदम पागल हो लाई है। अरे, पंडिताइन के तोर नियत कैसे गंदी होई गई? फिर हम जाते बताई देबै। नहीं, नहीं, सुन, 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 सुन। सुन भाई, सुन, सुन। रुक जा, पंडिताइन से पूछी थे। जा पूछो। हे पंडिताइन, अरे, इतना सरबत चोंगवा देख लीन है जाने, पूरा गौनम कहा था ढिंढोरा पीटब माइक कहीं के। एक चोंगवा दे दे तू यार। हम ऐसा ना होई। ए भाई। हैं? कहा था, अरे यार, 20 रुपये ले ले। नहीं, नहीं, आधा किलो जलेबी खा ले। हम कुछ ना खाब, नहीं। जलेबी खाई ले। हम खाब, हम जाती बताई दी मामा से। नहीं, हे भाई, हे, अच्छा रुक जा, पंडिताइन समझावत है। जाती बताई दे भाई। अरे, पंडिताइन, अरे दे दे, का खियाई जाए? नहीं खियाई जाए। अरे राम रे। ए भैया जाना। हाँ। भैया, ए भैया, सुनो, सुनो, जात ही हम जा। नहीं, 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 हम जात अरे यार, हम चला जात अरे, हे, सुन ले यार, तू तो राजू गजब फंसावत है यार। यारी कहाँ है? हमरे पीछे तू काहे हाथ धोए के पड़ा है राजू? हम हाथ धोए आए पर है, हम जाते ही बताई दे, पूरा गाँव बताओ। तू बतावे वाली चीज बा? हाँ, तो हम बताई दे। अच्छा, हने, तोका प्रसाद ना, खूब ढेर के देबै। नहीं, हम प्रसाद ना लेबै। निक निक प्रसाद देब। हम प्रसाद ना लेबै। जवन फल चढ़ाई जाए हमका, तोका कुल दे देब। नहीं, हम प्रसाद ना लेबै। हाँ? हाँ। तब तोका काव चाहिए? हमका वही जौन तू करत रहा ना, वही करा। राम रे, गंदी बात है, तोर अबे उमर नाई भाई है। हाँ भाई, 13-14 अच्छा, हम जा, अच्छा, रुक, भाई, बता। रुक जा, रुक जा, रुक जा। मामा रे, जा। अरे, रुक जा, रुक जा। बताए कि आज अरे, रुक जा, रुक जा, रुक जा। पंडिताइन के जाए और पूछ ले। पंडित, ते तुम रच के का खियाई जाए, ना सरवा पूरा गाँव में ढिंढोरा पीट दे, कोई पूजे तूने खाए बिना मरे होए। हाँ भाई, बतावा ये, समझ ना होए। पंडिताइन काहे के इज्जतिये धोवे पर लागी हो? भूखन मरे हो, पूजा पाठ ना सुनाओ तो कहाँ से कमाई खियाओ तोहका हम? हाँ, मरे दे मरे। हम जात ही पंडित, हम जात ही। अरे भैया, अरे। हम जात ही, जा भैया, भैया, अरे, अरे, अरे भैया, अरे कहाँ सरवा ले आए के बचाए, बझाए दे भैया, का बताई हो, राम, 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 राम। ठीक है, पंडित के पीछे हाथ धोए के, नहाए धोए के परा है, का बताई। राम, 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 राम। गजब बझाए है भैया। अरे राम हो, का बताई? अरे इते चोंगवा गजब फँसाई देहेस भैया, ये सब अपने जिंदगी में नाई फँसा रहे। इते हमरे हाथे हाथ धोए के नाई, नहाए धोए के हमरे पीछे पड़ा है। अरे ए भगवान, एक चोम्मा का हऊ अपने मेहरारू के लिए, आ दूसरे के लीन होई तो सार जिए नहीं देते हैं। अब का जानी कैसी कैसी गावत है भाई। अरे राम, हे भगवान, हे प्रभुनाथ, तू देखे, इज्जत पानी तोहरे हाथे में बा।